गे चैत के महीनवा पियवा कहिया अइबा ना, आई गे चैत के महीनवा पियवा कहिया अइबा ना। सास ससुर हमसे गेहूं कटवावे, सास ससुर हमसे गेहूं कटवावे, जेठ जेठानी दुपहरिया में बनावे, जेठ जेठानी दुपहरिया में बनावे। लागे बज्र अस घमवा पियवा कहिया अइबा ना, लागे बज्र अस घमवा पियवा कहिया अइबा ना। अरे तो ए पतोहिया का करबे, जब मजूर धतूर मिलते नाई बाटे तो गहुआ तो कटही के पड़ी। अब बोआ बाटे बिगहा भर गोहूँ, तो मने खेतवा में नुकसान होई झरी झरी के, तो अपने काट लिया जाई तो कितना बढ़िया रहे। अब ओका मर्दे से बताई का जरूरी बाटे, कौन जरूरी है कान भरब मर्दे के? ए अम्मा, हम कान नाई भरित बाटे तोरे बेटउआ कहिया, अपने मर्दे कहिया, जानी पाई बाटे। और जब 2 महीना बाद तहार बेटउआ आई ना, देखी अम्मा कही कि का हो, इतना करिया कैसे होई गे बाटू? यही बदे बताइत बाटे कि गहुआ काटित बा घमवा में जाए जाए के, बान्हित बा घमवा में जाए जाए के, तो मने करिया नाई होबे, ऐसे गोरहर के गोरहर रह जाबे। तो यही बदे बताई देब पहले वन्ना हम। तो भैया बाबू बहनी, हमार तबीयत कुछ ठीक ना है, गटई हमार पूरा बैठा है, आवाज सही से निकल नहीं पावत है। वीडियो अगर जो अच्छा लगे आप लोग के तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए और कमेंट करके कुछ जरूर बतावा जाए। का मोटका, देख आई खेतवा, कैसन बाटे गहुआ, काटे लायक होई गवा मने? हाँ, हाँ, अम्मा, खेतवा तो देख आइन बाटे हम, गहुआ एकदम रोवाई गवा बाटे, काटे लायक होई गवा बाटे। अब आवे कलुआ के बप्पा, वरना भेज दो बाजारे जाए के हंसिया हंसिया ले आवे रतिया वाला चार छह ठौरी, और अपन पटीदार खिया हुड़ो कैले बाटे हम। मने जाब हम कटाए आई पटीदार खिया, पटीदार कहे बाटे कि चलो कटाई देब तोहार हम। अरे वाह जिज्जी वाह, तब तो गठाई दी एकदम सुना, मजा लाई दिहु। मने हम तो सोचे रहनी, ये तीन चार जने काटत काटत परेशान होई जावा जाई, एकदम दिना भरे महिया ऊब के गर्मिया एकदम से बरी जावा जाई। लेकिन तब तू हुड़ कैली हो ना, बहुत अच्छा काम किहो जिज्जी, बहुत अच्छा काम किहो। अरे हम हुड़ यह बदे कैलिहन बाटे कि हमरे नैहरे बियाह पड़ा बाटे, जानी पाए बाटे, जाए के बाटे वहू, जल्दी कट वट के अपन गेहूं वहू रखाए उठी, डेहरी महिया भूसा उसा रखाए उठी, तो चली जाबे अपन बियाह महिया। नाई तो नाई कटा रहे गेहुआ ना, तो कहाँ जाए पाइबे? यही बदे हुड़ कैलिहन बाटे, और हुड़वा में जाए के तू कटाए आयो। अरे का जिज्जी, तू हम्मे खत्ती हुड़ के आए बाटी, दादा रे दादा, हमार खुदै छाती फाटत बाटे अपन गेहूं काटे खत्ती, और ये हुड़ के आए बाटी, दूसरे गेहूं हमें कटावे जाए के पड़ी। चलो ठीक है बाटे, कटाए आइब। आज के तुहे काम बाटे, तू जात बाटे नैहरवा अपने, बिहान के हमें काम रही, हम जाबे तो हमार कमवा तू निपटा न देबो। अच्छा, अच्छा, ठीक बा, तोरे सब ढेर बाता कहानी ना करो। चलो, चलो, चुप्पे मार घर में खाना पीना खाओ, थोड़ी देर लेट जाओ। अपन अब्बा अइहैं कलुआ के पप्पा, भेज देबो ना जाए कहिया, अपन ले अइहैं हंसिया हंसिया। थोड़ा देर आराम कर लियो, हम तो कहत रहे सझवे से ना शुरू कर दो काटे कहिया। नहीं अम्मा नहीं, सझवे से कहिया नहीं काटे वाटे का शुरू होई, शुरू होई तो सवेरे से शुरू होई, जान पाई बाटे। यही दुनिया से ना काटे चलो 3 बजे से ना, इतना तगड़ा घाम होत ही, जान पड़त बाटे कि गलवा बर जाएगा, जन्नी निकल कहिया 15 मिनट खड़ा हो जाओ तो। तो एक काम ना करी अम्मा, कलुआ के बप्पा के लगा फोन कई देई, अपन हुआ बजरिया मा तो वैसे लेके चला आवा हंसियावा, का करे घरे आवा, फिर दौड़ के जाए बाजार, दो दो तीन तीन चक्कर लगावा, लूह चलत है बाहर मा, लूह एकदम से इतना तगड़ा घाम बाए और बजारियो चलत है। हेलो, ए कलुआ के बप्पा, कहाँ बाटे हो तू? अरे बताओ का बात बाटे यार, एन बजारी कोर, बताओ का बात बा? अरे तो हम यह कहत रहनी कि गए रहन खेतवा के ओरिया गहुआ देखे, आज तो गहुआ काटे लायक भय बाटे, तो वैसे ही लौटत कहिया हंसिया हंसिया ले आयो, बिहान से ना गहुआ काटे के बाटे, तो हंसिया वाला के आई जायो। अच्छा, अच्छा, चलो ठीक बाटे, बहुते ठीक किहू, जौन फोन लगाए के हमें बताए दिहो, नाहीं तो बस निकला ही वाला रहन यहाँ से। चलो ठीक बाटे, हम लेके चला आए हंसिया वहाँ, ठीक बा। का बा मोटका, का कहिस बनवरिया, लेके आई हंसिया कि नाहीं लेके आई? अरे अम्मा लेके आई है, लेके आई है, कहत रहे कि बताए दियो, ठीक है किहू, नाहीं तो हम निकले वाला रहन यहाँ से, तो बताए दिहन बाटे, कहिन बाटे लेके चला आए हंसिया। अबहीं बजरिए महिया रहे, गए रहे बजारी कोर घूमे, और वैसे लौटत के लेके चला आई है और का। लियो मोटका लियो, हंसिया कह रहे हो लावे खत्ती हमसे, लियो चार चार हंसिया ले आयन बाटे। अब चलो दत के गोहूं काट लिया जाए, जल्दी खत्म हो जाए। अरे मोरे राम, मोरे बपई, ई कौन हंसिया लेके चला आए बाटे तू? ये हंसिया से गोहूं कटी भला भाई? हाँ? जाओ चुप्पे मारे का वापस कइके और रतिया वाला हंसिया लेके आओ, जौन दतिया वाला होत है। अब हम्मे का पता महारानी, तुम्हें बताओ नहीं रहा वही लागे कि दतिया वाला हंसिया लेके आयु। अब हमसे हंसिया कहू रहा तो हम हंसिया ठीक ठाक देख के लेके चला आए। अरे बौराहू गदहू, तू गोहूं नाई काटे हो, तुहे नाई पता रहक चाही कि कौन हंसिया से ना गोहूं कटत है, कौन हंसिया से गोहूं नाई कटत है। कटे के एहू से ना कटत है, लेकिन तो उखड़ उखड़ जाई, जानी पायो है। जाओ चुप्पे मारो वापस कइके ई रेतिया वाला हंसिया लेके आओ, दतिया वाला। देखो भाई, अब जवन लइके चला आए बाटी ना, यही से ना कौनो मेर से ना काट वाट लियो, जानी पायो बाटे। दुकनिया वाला बोल कहिया कहिस बाटे कि लइके तो जात हो, वापस नाई होई, एका जानी राखे रहो। अरे तो तू एक्को चक्कर पूछ नाई पाए रहे हमसे कि कौन हंसिया लइके आई, कौन ना लइके आई, मने ऐसे गोहूं कटी तुहे लागत बाटे। हाँ, चल के वहीं काटे बैठ गई, हमसे ना कटी वटी, हम ना काट वाट पाइब। अम्मा ने कही जो लइके जाके वापस लेके चला आवे। अरे भैया, तुहू कहिया थोड़े कहिया दिमाग लगावे चाहे कि कौने हंसिया से ना गोहूं कटत है, कौने हंसिया से गन्ना छिल जात है। गन्ना छिले वाला हंसिया लइके चला आए बाटे तू। का बताई ससुरे कहिया, सरी सामान लइके आइब ना गुनाह बाटे। आज के बाद कसम खाई लेत बाटे, कौनो सरी सामान हम लइके ना आई, पैसा कौड़ी दे देबे, गर्ज कही जेकर जे लइके आई, जेकर गर्ज कही तो ना लइके आई। मने बताओ, ई लइके चला आओ और ऊपर से ना चार ठो बतियो खाओ। अरे जब बात खाए वाला काम ही करबो तो बात नाहीं खाबो। मने कौन हंसिया उठा के लइके आए हो तू? ये हंसिया से ना गेहूं कटत है। देखो, हमरे समझ में जौन आया तो हम लइके चला आए, ठीक बाटे। अब ज्यादा परपंच उरपंच ना करवे में है, समझ लियो बात। परपंच नाहीं करित बा, जाए तो कटबो गहुआ अकेले बैठ के ना, तब होई लागे ठिकाई, वस नाहीं ठिकाई, नाहीं चुप्पे मारी जाओ कहिया, वापस कइके चला आओ, जानी पायो बाटे, फालतू में दिमाग उमाग ना लगाओ, जाओ वापस कइके आओ एका। जाओ बनवारी जाओ, जाओ कहि आओ वापस, कह दो भैया हो हम भूल से ना लइके चला गए रहनी हंसिया, ऐसे गहुआ नाहीं कट पाई, दूसर हंसिया हम दे करे बदले, दे दे, कौन है पैसा वैसे मांगे के बाटे तुम्हें, जाओ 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 लइके चला आओ भैया। ठीक बा, जाइत है, जाइत है, देखित है, दे देई तो ठीक है, ना देई तो ठीक बाटे। तो भैया बाबू बहन, ई वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी है वहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख पाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।